ये अंजलि के अम्मा, अंजलि के अम्मा, सुनत हौ? हाँ अंजलि के बाबूजी, बतावा, कौनो काम है का? अरे अंजलि के अम्मा, ई कहत ही ना, अंजलि बिटिया के ताई हमरे एक जने दोस्त हैं, बहुत बढ़िया रिश्ता बतावत हैं, बहुत बढ़िया लड़िका बाय। हम इहे सोचत है कल जाई तो ऐसे अमन के ले जाई साथे, और जाई लड़का देखिए, घर वर देखिए, देखी तो अगर तय होइ जात बढ़िया से सदिया कइ दी अंजलि बिटिया के होई। हाँ अंजलि के अम्मा। अरे अंजलि के बाबूजी, तो यहमा कौन बड़ी बात है? शुभ काम में काहे देरी करत बाट्या? जा, जाए के देखि आवा, लड़िका कैस बाय, ठीक ठाक होय, लड़िका सही होय, घर सही होय, बिटिया के शादी देख के कइ दिया, छुट्टी मिले, जानता है? ऐसे जहाँ निकसे, निकसे पहले भगवान का नाम पहले लिए के चाही, जानता है? भगवान सब अच्छा करिहैं, सब शुभ शुभ करिहैं। भगवान का नाम ले लिए, भगवान के भरोसे सब कइ दिए, सब अच्छे से पार होइ जात है। ठीक है अंजलि के माई, फिर तो हम बिहान ही जात ही लड़का देखे, जानती है? हाँ। ठीक है अंजलि के बाबूजी, जा देखि आवा। अरे भाई साहब, हमार तो यह कहे के मतलब बा, अब तू हमार घर देख लेहा, लड़का देख लेहा, तुहे सब कुछ रिश्ता मंजूर है। हाँ हाँ भाई साहब, हमें तो भाई घर और लड़का बहुत पसंद है, हम अपने बिटिया के शादी करे के एकदम तैयार रही। ए भाई साहब, हमहू तोहार लड़की एक दाई देखा चाही थी, और लड़की देखब तबे शादी का हाँ करबे। ठीक बाटे? हम लड़की देखे के ताई शहर से गाँव आउब, तब हम लड़की देख के पसंद करब अपने लड़का के ताई। यहमा कौन बड़ी बात है भाई साहब, आपका जब आवे के होए तब हमसे एक बारी फोन करके बात कर लेहो, और चला आयो हमार लड़की देख जायो। ठीक बाटे? लेकिन भाई साहब, एक कमी बाय हमरे लगे, हम आपसे हाथ जोड़ के विनती करीता है कि हमसे लड़की तो बहुत सही बाय हमार, लड़की को आपसे कौनो कमी न पउबा आप, लेकिन दान दहेज के ज्यादा उम्मीद न लगाया हमसे। ठीक है भाई साहब? बिटिया में हमरे कौनो कमी न पउबा तू, बिटिया हमार एकदम जान लिया हीरा है हीरा, तोहरे घरे का आपन हमार बिटिया हरदम समझे। ठीक बाटे? और तुहे सबका हमेशा आपन समझे कि हाँ हमार है, बिटिया में हमरे कौनो कमी ना है ना। एकदम बिटिया हमार पूरा सर्वगुण संपन्न है, ये भाई साहब। ठीक बाटे? अरे भाई साहब, जब तोहार बिटिया एकदम सर्वगुण संपन्न है, तोरे बिटिया में कौनो कमी ना, तो वैसे हमार बेटौनो एकदम सर्वगुण संपन्न है। हमरे बेटवा में तू कौनो कमी ना पाए सकते भाई साहब। हमार बेटवा पढ़ाई मा, लिखाई मा, कामे मा, बूते मा, नौकरी मा, चाकरी मा, हर एक चीज में हमार बेटवा सबका से तेज है। जानता है भाई साहब, तोरी बिटिया का कौनो इस चीज का दुख तकलीफ हमरे घरे न होए आई पे। चला ठीक है भाई साहब, अच्छी बात है, लड़का होनहार चाही, लड़की होनहार चाही, तबे तो दुइनों का जोड़ मेड़ बैठे। ये भाई साहब, फिर हम चली थी आए, आवा हमार लड़की हमरे घरे देख जा, ओके बाद शादी पक्की कर लिए। ठीक बाटे? ठीक है भाई साहब, फिर हमार लड़का तुम्हें पसंद बा, हमार घर दुआर पसंद बा, बस। हाँ हाँ, हमें लड़का बहुत पसंद है भैया, हमें लड़का में कौनो शिकायत नहीं ना। अरे वाह बेटवा, पतुआ हमारे आन लाया है भैया। पतोहिया तो हमार बड़ी खूबसूरत है, बड़ी सुंदरिया है। अरे अम्मा, जानती है, गाड़ी बैठे बैठे मूड़ चढ़ी गया। जल्दी से जो रसम फसम बा खत्म करा, हटाओ बाबा वाल। अरे हाँ हाँ बेटवा, हम जानता ही कि तू गटैया में ठेंगुरी बांधे बाटे, यही तोर गटैया पिराती है भैया। अरे अम्मा, ठेंगुरी ना बांधे, अब जानती नहीं है। सारे का यही में गर्मी में परेशान होइ गए काल से, तुहू बतायू। ए बेटवा, अब तो सब दिन तुहे परेशान हुए के बाय, अब तो सब दिन की ताई ठेंगुरी बंध गए गले में, अब बिना परेशान भए कहाँ छुट्टी बाय भैया हो। चला परछी अपन पतोहिया ले चली घरे में बैठाई, है नाही तो। परछ लिया हो सासू धीरे धीरे, परछ लिया हो सासू धीरे धीरे, परछन का आई है सासू सुहागिन, परछन का आई है सासू सुहागिन, परछ लिया हो सासू धीरे धीरे, परछ लिया हो सासू जल्दी जल्दी। बाबूजी, अब बतावा, अब का करे के बा? आए बाबूजी, अब तो दीदी के शादी होइ गए, दीदी अपने घरे चली गई। ए बेटा अमन, का बताई भैया, हमें माफ कइ द्या। का करी भैया, बिटिया के शादी करब जरूरी रहा है भैया। अंत है बेटवा, बेटवा तो अपने घर का यही, आज नहीं तो कल, चार दिन बाद कमाए धमाए कइ लेइहैं, लेकिन बिटिया कहाँ कमाए जइहैं भैया? बिटिया माई बाप के खोपड़ी पर के बोझ यही। उनका बियाह गौन करके पठाए दीन गवा, मिल गए फुर्सत, सर का खोपड़ी पर के भार उतर गया, जान लिया। अपने घरे गई, अपने घरे मालकिन पुरखिन भई। अब जानता है भैया, कमावा धमावा, तोरो शादी बियाह कइ दीन जाई, दू जने मिलके कमावा धमावा जाई, रुपया पैसा इकट्ठा करके। अरे बाबूजी, ई का कहत बाटे? तब का भा, दीदी के शादी करब जरूरी रहबे भाई? ये बाबूजी, हम तो अपने मन से अपन खेत बारी गिरवी रखा गवा, और खेत बारी गिरवी रखा गवा, तो ओका तो छोड़ाई लीन जाए कबो न कबो। जानता है बाबूजी, ये बाबूजी, हम अब खूब मेहनत करबे, खूब मेहनत करके, कमाए धमाए के, रुपया इकट्ठा करके खेत छुड़वा लियब जौन गिरवी रखा बा। और ओके बाद बाबूजी, तोहरा और अम्मा के अच्छी तरह से ख्याल रखब, तुहें दुइ जने कबो जिंदगी में दुख तकलीफ ना आवे दियब। ये बाबूजी, परेशान ना हुआ। तू हमें जियाया जोगाया, पाले पोसे, इतना बड़ा किहा, मेहनत करके कमाए के खवाया, कैसे न कैसे कइके हमें जिया जोगा के बड़ा के कइ देहा, तब हमारा फर्ज बनत बाबूजी कि तोहार सेवा करी। और तोहार सेवा करबे, तुहें कमाए के खवउबे बाबूजी, भले हम ना खाई, लेकिन तुहें कबो ना और ना अम्मा का भूखा ना रखब। ये बेटवा, ई तोहार बात सुन के, आ तोहार हौसला देख के बेटवा, हम बहुत खुश हई। जानता है भैया, तू इतनी छोटी उम्र में इतनी जिम्मेदारी, इतना समझदारी से काम करत बाट्या, हम बहुत खुश हई बेटवा। हम जानत हई तू हमें कमाई के खवा लेबा बुढ़ापे में। ये भैया। ए अम्मा, तू कौनो चीज के टेंशन ना लिया, जब तक हम अही, हम तुहें दुख तकलीफ में ना देखा चाहित अम्मा। ए जी, पहले तू हमें ई बतावा, जब तुहें इतना बड़ा फैसला लेके रहा, तो तू का करे बीमार रहे लाग्या? अपने दिल में किंचा हिम्मत रखे लेहे होत्या, इतना बड़ा फैसला लिए के रहा तो। अब बतावा, बीमार रहत हा, ऐसे सब दिन बीमार रहबा तो कैसे काम चले? आय? ठहर बेटवा हमार, अबहीं जल्दी में कोई नौकरी लागी है, और घर में पैसा कौड़ी ना है ना, अभी ना महीना पूर भय ओकर पैसा मिले, तनख्वाह मिले। बतावा, अबहीं कितना दिन के बेटहना बायू, कितना उहे कमाए डारे। जानता है, ऐसे बैठे काम ना चले, हमहू तुहू को कुछ करे के पड़े, बिना कहे बेकार है घर में बैठे। ये सारी जिम्मेदारी बेटहना के ऊपर पड़ जाए, बड़ी दिक्कत हो जाए। और हिम्मत रखा और चल के कुछ काम धाम करा। ऐसे पहुड़ा रहबा तो जान लिया कि तू उठबा ना फिर। बिटिया के शादी में जमीन आपन तो गिरवी धइ देहा, वही के हमेशा सोचा करत है, वही टेंशन ले बैठा रहत है, तो टेंशन ले बैठे छूट जाए जमीन कि कमाए के छोड़वाबा त छूटे, बतावा। अब का बताई तुहें, हम का न बताई। एक किसान की ताई ओकर जमीन, ओकर खेती बाड़ी सब कुछ हुअत है। तुहें हम का समझाई कि हमरे दिल पर का बीतती है जब से आपन जमीन गिरवी धइ देहन। अब हम जब तक आपन जमीन वापस ना लइ लेबे, हमरे हाथे ना आइ जाए, तब तक जान लिया कि हमरे खोपड़ी पे एक ठी बोझ लदा बाय, और वैसे लदा रहे। ए जी, चला उठा, हाथ गोड़ धोआ, नहा धोआ, चला दुई कौर खा लिया और खाए के दवाई खा लिया कि जो तबीयत जौन खराब बा तो सही होइ जाए। अरे यार, सच कही हम तोसे, तहार बाबूजी एकदम सही कहत रहे। तोरे आए से घर मा कितनी रौनक बढ़ गए बाय, हद से ज्यादा रौनक बढ़ गए बाय। घर मा जैसे जान पड़त हमेशा चहल पहल, घर मा मनई आदमी हमेशा ऐसे बहुत अच्छा लागत है जब से तू आई घर मा रहा मा। और हाँ, मम्मी जी का कितना आराम मिल गा बाय तोहरे आए से। मम्मी जी तो हमेशा तोहार तारीफिन करा करत ही, जहन के सामने देखा वही के सामने, जहाँ देखा वहीं तोहार हमेशा गुण गावा करत ही। यार, तू कौने जादू के पटरिया हो कि सबका अउते मान अपने बस मा कइ लिहू, आए? ए जी, उ का है ना, हम तोसे का बताई, हमार तो घर बहुत दूर बा, हमार माई, हमार बाबूजी हमसे बहुत दूर होइ गए, जानता है। तो हियाँ आए के बाद अब तोहार बाबूजी हमार बाबूजी है, तोहार मम्मी हमार मम्मी है। ए जी, ये घर मा हम सबका आपन मानी थी और सबके ख्याल रखब हमार जिम्मेदारी बन गए बा। जानता है, तो ऐसे अपनी जिम्मेदारी से हम सबका ख्याल रखी थी और सब दिन रखब। केहू का कौनी वार से हम शिकायत के मौका कबो न दियब कि हमरे लगे शिकायत आवे। ये अंजलि, हम बहुत खुश हई, जानती हया, तोहार सोच, सच कहत हई अंजलि, बहुत अच्छी सोच के हा तू। तोहरी जैसा सोच के दुनिया में सबका मेहरारू मिले। ये अंजलि, बहुत अच्छा करम केहे रहन, बहुत अच्छी किस्मत रही हमार कि तोहरे जैसा हमें पत्नी मिली बा आज। जानती है अंजलि, तुहैं पाए के हम बहुत खुश हई। लेकिन जानती है अंजलि, कबो एका ना सोचू कि हम तोहार आदमी होई तो हम तोहरी ताई कुछ करब ना। तू जवन कहबू, हम तोहरी ताई आधी रात भी नौका खड़ा हई। ये अंजलि, तोरे मम्मी का, तोरे पापा का कौनो कबो दुख पड़ा तो हमसे बेझिझक कहू, हम उनके मदद करे के ताई हमेशा तैयार रहबे अंजलि। जैसे तोहार बाबूजी, जैसे तोहार माई, वैसे हमारो बाबूजी यही हुए, वैसे हमारो माई यही हुए। ठीक है, तू हमरे के आपन समझती है तो हमार हक बनत तोहरो को आपन समझे का। ठीक है, भगवान तुहें एकलौता एक छोट भाई देहे हैं, तो वैसे भगवान हमहू के एकलौता एक छोट सार देहे हैं। ठीक है, जैसे तोहार भाई वैसे ऊ हमार छोट भाई आए, हम ओका अपन छोट भाई की नैया मानी थी। ठीक है, कबो दुख तकलीफ केहू के ऊपर पड़े तो हमसे बेझिझक कहू, हम तोहरे दुख तकलीफ में आधी रात शामिल होए के ताईं तैयार रही अंजलि। तू टेंशन न लियो कबो कौनो चीज का। ये जी, ई तोहार बात सुन के हमें बहुत अच्छा लाग, इतना अच्छा लाग कि हम का बताई। जानता है ए जी, जानता हो, हमहू अगले जन्म में कोनो बहुत अच्छा काम के रहन कि भगवान हमें तोरी जैसा नीक के पति देहे बाटे। और सास ससुर का माई बाप के रूप में सास ससुर हमें मिल गए बाटे। एसे अच्छा हमें और का चाही? हमें सब कुछ तो मिल गा। ए जी, ए जी, एक ठी बात कही। का कहा चाहत है अंजलि? कहा। ये जी, जानता है, कऊ ठवर त्योहार आवे वाला बाय। और त्योहार में बिटिया अपने घरे जाती, अपने नैहर, अपने मायके। का दो चार दिन की ताई हमहू जाए सकी थी अपने घरे, अपने मम्मी पापा से मिले? आए? अरे यार, अब हम तुसे का बताई, एकरे बारे में तो तू मम्मी पापा से पूछ लिया। अगर जैसे कहिए, अगर वे कहिए जाए का, तो हम तुहें लइके चलब, घुमाए लाउब। जानती है, वैसे तो मम्मी पापा कबो ना नाही करिहें, कहिए जरूर, जा चली जा घूमी आवा। ठीक है जी, हम मम्मी पापा से जरूर बात करबे एक दाई। अगर मम्मी पापा कह दइहें तो हम अपने माई से, अपने बाबूजी से एक दाई मिले जरूर जाब। जानता है ये सासू माँ, का हम अपने अम्मा से, अपने बाबूजी से दो चार दिन की ताई मिल के आ सकी थी? आए अम्मा, अगर तू कहा तो हम चली जाए घूमी आई। अरे दुलहिन, तोहार नैहर आए, तोहारे अम्मा बाबू वहीं बाटे, तो यहमा पूछे वाली कौन बात है? तू जा, आ जाए के घूम टहर के मिल के चली आवा। ये दुलहिन, हम तुहे कबो न रोकब कि तू अपने अम्मा बाबू से मिले न जा, तोहार नैहर ना छोड़ाइत है, तू जा। चाहे 2 घंटा लागे, चाहे 4 घंटा लागे, लेकिन तू जा। ये पतोहू, जा एक दिन, 2 दिन घूम के टहर के अपने मम्मी से मिल के आवा। जानती है दुलहिन, भैया से बता दे कि तोहार टिकट कराए दइहें। जानती है दुलहिन, आ तू आराम से अपने नैहर जा, कौनो चीज के चिंता टेंशन करे के जरूरत नहीं न। ये पतोहू। ठीक है सासू माँ, हम अपने अम्मा से बता दिया फोन करके कि बिहान आवत ही। हाँ, हाँ, दुलहिन बता दिया अपने अम्मा से। ये बेटवा अमन, पहली पहली बार अंजलि बिटिया अपने ससुराल से मायके आवती हैं। ये भैया, हमार कहा माने तो कुछ बताए ना भैया, हिया कहे जाने भैया कवन समस्या बा, कवन नाई ना, कुछ जाने न पावे अंजलि बिटिया। जानता है भैया, हम थोड़ा बहुत पैसा बटोर के रखे ही, जौन थोड़ा बहुत कम पड़ जाए ना भैया, तो ओकरी ताई का करे, उधारी सामान ले ले, ओके बाद धीरे धीरे पैसा थोड़ थोड़ दे के चुकता कराए दीन जाए। ये बेटवा, लेकिन अंजलि बिटिया ना जाने पावे अपने घर के मुसीबत। उनके ससुराल वाले कौनो शिकायत का मौका कबो पावे ना। ये बेटवा, नहीं तो पहली पहली बार अंजलि बिटिया ससुराल से मायके आवती हैं। अगर दामाद जी जान जइहें केतनी मुसीबत बा इनके ससुर नैहर मा, मायके मा, त का का कहिहें, कहिहें तोरे त मायके मा खाए का नाय अटत बा, हेई नाय होत बा, होई। अंजलि बिटिया के बहुत ताना उत्तर मरिहें। जाने भैया, ऐसे कुछ जाने न पावे केहू, उनके घर एक मनई। ए अम्मा, चिंता जिन करा, जानती है अम्मा, सब सामान लाए के धइ दिया बे, सब कुछ होइ जाई। हमें तो बड़ी खुशी होती है, अंजलि बहिन आवती है हमार ससुराल से अपने पहली पहली बार मायके। जानती है अम्मा, हम सब काहू के व्यवस्था बहुत जल्दी जाते ही करब। ए, सुना तो, जानती है अंजलि की माई, का अंजलि बिटिया आवत यहाँ है अपने ससुराल से मायके, तो जाए लगी हैं, तो का उनका ताई, उनके ससुराल वाले ताई कुछ सर सामान देक परे खरीद के? बतावा, पहली पहली बार आवत यहाँ, जात के कुछ दिए तो परे। हाँ अंजलि के बाबूजी, दियक तो परे, जब पहली पहली बार बिटिया ससुराल से मायके आवती है, तो जात के बेरा ढेर सारा सामान देक परे ओकरे ससुर के ताई। ये अंजलि के बाबूजी, सब काहे के व्यवस्था करे के परे। रिवाज के मुताबिक बिना देहे कहाँ फुर्सत है अंजलि के बाबूजी? का बताई, बिटिया तो बियाह कई दिन गवा तने बड़े घर मा, लेकिन बिटिया का बर विदाई दिए के ताई उनके हैसियत के मुताबिक अपने सबके लगे हैसियत एको पैसा का नाई ना कि बिटिया का कस के बढ़िया दई लई के दान दहेज दई के विदा करे। बिना मतलब के तने बड़े घरे रिश्ता जोड़ दीन गवा बिटिया का लई जाए के। जानती है अंजलि के माई, कहूँ वैसे गरीबन घरे कीन जात तब भले रहते। ए बाबूजी, चिंता जिन करा, जानता है बाबूजी, कहा तो कल हम अपने ऑफिस से कुछ एडवांस रुपया पैसा ले ली। अरे नाही बेटवा, ई तू का कहत बाट्या? भैया, तोहार तनखैया केतनी बा, जवन तू एडवांस ले लिया बा? ये बेटवा, बतावा, 15,000 रुपया पावत है भैया, यही में बड़ी मुश्किल से घर चलत बा, यही जान लिया बेटवा। और तू ऊपर से वही में एडवांस ले लिया बा, तो कहाँ से घर के खर्चा चली? अरे अम्मा, ठीक है कहत बाटी, दुकान पे चल के उधार कर लीन जे, लेकिन एडवांस रुपया ना लिया भैया, उधार सामान ले लीन जे, ओके बाद धीरे धीरे चुकता कराई दीन जे। ये बेटवा। चला ठीक है बाबूजी, फिर चला खरीद लीन जा सामान, ओके बाद उठवाई लावा जाए। जाने बाबूजी। अरे ए बिटिया अंजलि, कौनो दिक्कत परेशानी तो ना रहे बिटिया गाड़ी में? आए बच्ची? ये अम्मा, कौनो परेशानी दिक्कत ना भाई। देखा तो हमार बूढ़ा तो सबका ढेर सारा सामान देहे बाटी, सूटकेस में रखे ही। जानती है अम्मा, खूब बढ़िया अच्छी तरह से पहुँच गए न अम्मा। ई का कहती है बिटिया, तू का करे ससुराल से अपने सामान लावे लागी बतावा? अब तू जितना सामान लाई बाटू अपने ससुराल से, इससे ज्यादा दुई गुना सामान हमें कई के दिए के परे तोरे ससुराल वालन का। जानती है बिटिया, ससुराल से कुछ लायू ना आज के बाद, आवे लागियो तो। ए बहिनी। ए अम्मा, ई तू कवन बात करती है अम्मा? हमार सास, हमार ससुर, आ तोरे दामाद जी बहुत अच्छा बाटे अम्मा, सब केहू हुआँ। जानती है अम्मा, हमरे सासू माँ जौन बाटी, ढेर सारा सामान देत रही, उ तो हम नाही कह देहन। हम कहन, "ये सासू माँ, हमें इतना सामान ना दिया।" हमरे सासू माँ कही, "ये दुल्हन अपने मायके जाती है पहली पहली बार नैहरे, तो सबकी ताई कुछ न कुछ जरूर लेके जा।" मोला हम कहन, "नाही ये सासू माँ।" जानती है अम्मा, सासू माँ से कहन, "ये सासू माँ, हम सिर्फ अपने भैया अमन की ताई लेके जाब, जवन कुछ लेके जाब बस। हमार अम्मा, हमरे बाबूजी बिटिया खिया के सामान ना लेते, तो हमरे सासू माँ ना दीही, नहीं तो हमार सासू माँ ढेर सामान देत रही अम्मा।" अरे वाह, हमार समझदार बिटिया, तू भले क्यों बच्ची ऐसन बोलू कि हमार माई, हमार बाबूजी बिटिया खिया कुछ ना लेते। ये बिटिया, और बतावा, सब हाल चाल भले बाय तोरे ससुरे मा? सब केहू ठीक ठाक है? अरे अम्मा, अब हम तुसे का बताई? ये अम्मा, अपने ससुराल में हम बहुत खुश हई, बहुत। हुआँ सब केहू बहुत अच्छा बाय अम्मा। और अम्मा जानती है, इतना बड़ा घर बाय हमरे ससुर जी के, इतना बड़ा घर बाय कि का कहती है। हे अम्मा, पूरे घरे में इधर से उधर जाए आवे में कम से कम नाय लागत तो आधा घंटा लाग जात है अम्मा, इतनी टाइम लागत है। और पूरे घर भरे में अम्मा, का बताई तुसे, नौकर चाकर ऐसे सब कहूँ लाग हैं अम्मा। हमें कौनो चीज का दुख तकलीफ नाय ना ससुरे में। ये अम्मा, जानती है अम्मा, दुआरे पर तीन तीन नई गाड़ी खड़ी बाय। और तोरे दामाद जी अबहीं जल्दी में नई नई एक ही फैक्ट्री फिर खोलाए बाटे, काम करावत हैं सासू माँ का कहत ही जानती है अम्मा? कहत ही हमार पतोह हमरे घर की तो एकदम लक्ष्मी बा, लक्ष्मी। हमार पतोह ना लक्ष्मी बन के हमरे घरे आई बाटी। जानती है अम्मा, यैसन हमार बखान करत ही हमरे सासू माँ। अरे वाह, ये तो बड़ी अच्छी बात यह है कि हमरे बहन के इतने बड़े घर मा शादी भई बा। एसे अच्छा और का चाही? हमार बहन खुश रहे बस। ये बहिनी, अब तुहें कौनो चीज के चिंता करे कौनो जरूरत बाय नाय। जानती है, हाँ? खा पिया, मौज मस्ती से रहा, ऐश से जिंदगी जिया। तू सारी जिंदगी ऐश के जिंदगी जिया। एक ही ताय हम बहुत खुश सही, ये अंजलि बहिन, हम तुसे। अरे भैया अमन, ई सब तो ठीक बा सब कुछ, लेकिन भैया ई बतावा हमें तू कितना कमजोर तू काहे होई गया? खाए वाए के ना अम्मा तू देतू भैया के हमरे? आय अम्मा, देखत हा इतना कमजोर होई गया, दुबराई के एकदम पातर पातर। बाबूजी तुहू एकदम कमजोर होई गए। काई बतावा हमें, तू सबका कोनो दुख तकलीफ हिया है? आय बाबूजी, सब ठीक तो बा हिया कि हमसे कुछ सबई छुपावत हो? अरे हाँ बिटिया अंजलि, काहे नहीं, सब कुछ ठीक बा। हमें कुछ भा ना ये बिटिया अंजलि, कौनो चीज का दुख तकलीफ ना ना बहिनी। क्या बिटिया, तू ढेर दिन के बाद आई बाटू, जब से शादी भई अपने ससुराल में रहू, ओके बाद इतने दिन बाद अब हमारे घरे आई यहाँ, तो तुम्हें यही से कुछ वैसे लागत बा। और दुबरान उबरान ना न बच्ची, ठीक तो वही। ये बिटिया, जा ठिकाने से रहू, आपन ख्याल रखियो, अच्छा? ये बहिनी, तू आपन ख्याल रखियो अम्मा हो। हे अम्मा, कौनो दिक्कत, दुख तकलीफ होए तो जरूर हमका फोन करके बतायो अम्मा। तू कुछ हमसे ना बताओ, तू अकेले आपन दुख तकलीफ सहत, लेकिन हमसे ना कहतू अम्मा। ठीक है बिटिया, हम अपन ख्याल रखब बच्ची, जा। ए दुलहिन, ई सब तुहे का जरूरत रही लावे का? बतावा, अबहीं तोहार अम्मा बाबू तोहार शादी किहिन, तोरे शादी में केतना खर्चा किहिन, दान दहेज दिहिन लिहिन सब। बतावा, अब तू इतना सब सामान सबकी ताई घर भरे के ताई बटोर के लइके उठा लाऊ, केतना उनका खर्चा कराऊ जाए के बतावा। ए सासू माँ, हम बहुत रोकेन अम्मा का, लेकिन अम्मा जी ना मानी हमार। कहीं बिटिया ससुराल जातिया पहली बार हमरे घरे से, और ससुराल में अपने सबकी ताई कुछ ना कुछ लइके जा और जाए के चाही। जबरदस्ती भर के दे दी अम्मा सब कुछ हमका। अरे हमार समधिन जौनी है ना, बड़े खुश दिल के बाटी, वो ऐसे अपनी बिटिया के सब लदा दी जाते मान। अब उनका हम का कही, इतना जौन खर्चा बर्चा किही दुनिया में। ये सासू माँ, चलो ठीक है, एमा ससुर जी के कपड़ा बाय, एमा तोरे बेटवा के कपड़ा बाय, ढेर सारा देहे बाटी अम्मा हमार, सबका दे दिया अम्मा, निकाल निकाल आए, और सब खाए पिए वाला सामान देहे बाटी। ठीक है दुलहिन, सूटकेस दे दिया, अब सब केहू के दे दिया हम निकाल निकाल, जौन सब सामान सारा में भेजे बाटी, ठीक है। अरे भाई साहब, ये तो साले साहब हमारे अमन हैं, वो जो काम कर रहे हैं फैक्ट्री में। तुम्हारे यहाँ फैक्ट्री में तुम्हारे पास कब से काम कर रहे हैं ये? उनकी तो अपनी खेती बाड़ी है, अपनी तो खेती बाड़ी करते हैं, तो यहाँ कब से काम करने लगे वो? अरे, हमको तो नहीं पता था ये तुम्हारा साला है, लेकिन क्या बताऊं, ये तो बहुत मेहनती लड़का है और बहुत अच्छा है, बहुत ईमानदार भी है। मैं इसके बारे में बहुत सुना हूँ, जानते हो? क्या क्या सुने हो अमन के बारे में, बताओ। और हाँ देखो, एकदम सच सच बताना हमसे, जो बताना। यार, इनकी बहन की शादी तो तुम्हारे साथ हुई है ना? ये बात तो हमको नहीं पता है, लेकिन बहन की शादी के लिए इसने अपनी जमीन गिरवी रख दिए है, सारी जमीन गिरवी रख दिए हैं। और हाँ, इनके सर पर बहुत ज्यादा कर्जा है, जानते हो? इसलिए अमन यहाँ पे नौकरी करता है हमारे कंपनी में, और इसका बाप लोगों के यहाँ खेती बाड़ी करता है। और हाँ, कुछ दिन पहले एडवांस पैसा भी मांगने आया था। अच्छा, ये बात है। अरे यार, का भवा? काहे इतना तू उदास बाटे? तबीयत तो तोहार ठीक ही है, आखिर भवा का तू है? बतावा। ये अंजलि, पहले हमें ई बतावा तू, तोरे घर पे सब कुछ ठीक तो बाय कि नाय? ये जी, हमरे घर पे सब कुछ ठीक बाय, कौनो चीज का दुख तकलीफ नाई ना। का भवा आखिर? ये तू का कहती है? तोरे घरे कुछ ठीक नाई बा। तोरे बाबूजी खेती बाड़ी आपन सब गिरव धर दे बाटे, आन के खेते में जाके मेहनत मजदूरी करत बाटे, और तोहार भाई अमन नौकरी करत हैं जाके फैक्ट्री में, और तू कहती है सब कुछ ठीक बा। तू सब कुछ जानते हुए कुछ हमसे सबसे ना बतउतू, सब छिपावती अहा? पहिले बतावा। एतना सबई कर्ज मा डूब गा बाटे, एतना सबई कर्ज से परेशान है कि हम का बताई। और तू अपने मायके के कौनो दुख तकलीफ हमसे सबसे ना कहतू कबो कि लावा कहि दी एक दाईं। ये जी, हमें खुदइ नाहीं पता रहा कि हमार भाई, हमार बाबूजी, हमार माई एतना परेशानी है। हमें कुछ नाहीं पता रहा जी। आज तू बतावत हा तो हम एका सब जानित है, नहीं तो हम नाहीं जानत रहन कि हमरे मायके मा सब केहू परेशान है। हम यहाँ बैठ के ऐश के जिंदगी जीता है, हमें कुछ पता ही नहीं ना। ये बिटिया अंजलि, चुपाई मार लिया बच्ची। ये बिटिया रोवा जिन, तोहार माई बाप जवन कुछ किहिन, सब तोरे शादी की ताई किहिनी। ये बच्ची, अभी थोड़ी बात यह है कि तू शादी कइ के तोहार माई बाप तुमका पठाई दिहिन, तो तू उनके बारे मा नाय सोचतू, तू उनका भूल गयू। ई गलत बात यह है, तू भूली नाय ना। ये बिटिया अंजलि, रोवा जिन। ये बिटिया, चिंता ना करा, हम सबही तोरे मायके चलब, जानती है बच्ची। ई का कहत हा बाबूजी? अगर ई सब बात हमरे माई का, हमरे बाबूजी का पता चल जाए कि सब केहू तू हमरे घरे आवत बाटे, तो बड़ा शर्मिंदा होइ जइहें। ये बाबूजी, तू हमरे घरे रहइ दिया जाए का बाबूजी। तू का कहती है अंजलि? रोवा जिन अंजलि, जैसे तू हियाँ आइके हमरे घरे सबका आपन मान लिहू कि सब केहू हमार है, वैसे वहू सबही तो आपन है। बतावा, एतने गिरे दिन मा हम उनके साथ न देबे, तो कहिया हम उनके साथ देबे अंजलि? ए अंजलि, तू रोवा ना। बाबूजी एकदम ठीक कहत बाटे, चला हम सबही चलब तोरे घरे, जानती है अंजलि? अरे, आप सबही अचानक, सब ठीक तो है? आए भाई साहब, सबही एको आखर बतायो ना, अचानक आइ गयो। हाँ, हाँ, सब ठीक बा। और हम सबही अचानक आइ गए। हम सुना ही अमन बेटवा कहूँ नौकरी करत हैं। अरे हाँ, हाँ, उ का है ना भाई साहब, बेटवा अमन हमार शुरू से नौकरी करा चाहत रहे, यही से नौकरी करत हैं वे। एक तो उनके बाबूजी बोले कि ए बेटवा, जब तोहार शौक यह है तो तू जा नौकरी कर लिया। अरे भैया, बाबूजी दू जने आइ गया ड्यूटी से। ये बाबूजी, ये भैया, देखा, हम सबही तोरे सबसे मिले आई यही। हमरे सासू माँ आई हैं, ससुर जी आवा हैं, सब केहू आवा ही। भैया, ये बाबूजी, और बाबूजी आपसे कुछ कहा चाहता है, जानता है बाबूजी? अरे समधी जी, अब हम तुहका का बताई, जानता है समधी जी, हमें बड़ा दुख भवा सुन के, जवन तू हमें आपन नाय समझा। ये समधी जी, रिश्तेदार का मतलब का हुअत है? दुखे सुखे तू हमरे कामे ना उबा, हम तोहरे कामे ना उबे, तो कवन फायदा रिश्तेदार के रहे? बतावा समधी जी, तू हमें आपन नाय समझा आए? यही ताय समधी जी, हम तुका शादी के पहलन बताए देहे रहेने कि हमें कुछ ना चाही, लेकिन तू हमें एतना कुल ढेर सारा दहेज मा सर सामान सब कुछ दइ के पठाया। बिटिया विदा केहा, बिटिया का शादी केहा, शादी करे में एतना कर्जा में तोरे सबही आइ गया कि एक आखर तू हमसे सबसे सांस नाय लेहा आए। ए समधी जी, ई का कहत हा? जनता यहाँ शादी बियाहे मा थोर बहुत ऊंच नीच होइन जात है, धीरे धीरे सब खतम होइ जाए कर्जा पाती। ए समधी जी, जानता है समधी जी, तू बिल्कुल एकदम चिंता न करा, तोहार बिटिया हमेशा हमरे घर मा एकदम खुश रहे। ये समधी जी, जैसे हमार खुद के बिटिया बढ़िया खुशी में बाय, बिटिया की नैया मानी जाइत, वैसे हम अपने अंजलि बिटिया का बिटिया मानी थी। जानता है समधी जी, बस खाली हम तुहें दुखी देख के हम अपने घरे खुश ना रह पाएन, यही ताईं तोरे घरे चला आएन। हम तोरे परेशानी के हल लइके चला आएन हिया। जितनी जमीन तोहार गिरवी धरी बा। आज चला हम यही लगता है जमीन छुड़वाउब। ओके बाद बेटवा अमन, तुहे हम एक कंपनी के मालिक बनाउब, ओह कंपनी के मालिक तू रहबा। कमा खा, अच्छा घर खरीद दियब, सब केहू ऐश के जिंदगी जिया। हम सबई ऐश के जिंदगी जी, और तू सबई हमार आपन होई के दुखे में रहा, तो ई हमसे ना सबर हुअत बाय। ये समधी जी, आज यही लगते चला पहिले खेत जमीन तोहार छोड़ाई, ओके बाद अमन बेटवा के लई चल के हम कंपनी के मालिक बनाउब और घर एक नया खरीद के दियब। अरे समधी जी, एका कौनो जरूरत नाय बा। अरे धीरे धीरे कमाए धमाए सब कुछ सब होई जाए समधी जी, काहे परेशान हा तू फालतू? अरे भाई साहब, काहे ना जरूरत है? सब काहे के जरूरत है? तोहरे रहा तू देहा हम लेहन, हमरे बाय हम दीत है तू लिया। काहे ना जरूरत है? हर एक चीज के जरूरत है। बिना अच्छे से तुहें हम कहूँ सेटल कर देहे जाब ना। हम बिना अच्छे से तुहें बढ़िया से अच्छे जगह बताए देहे, बनाए देहे अच्छा से, हम जाब ना हियाँ से। ठीक बाटे? ये अमन बेटा, चलो तुहें एक कंपनी के मैनेजर पूरा हम बनाउब। अब भाई साहब, चला ही लगता है तोहार पहले जमीन छोड़ाई। जानता है, ये झोपड़ी झुग्गी मड़ई तुहें सबका रहे के नाई ना। कहूँ चला हम अच्छा घर खरीद के वहीं तुहें सबका रहे के बा। हाँ तो भैया, बाबू, बहिन लोग हरो, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लगा कमेंट में जरूर बताओ जा। अगर वीडियो पसंद आओ तो वीडियो का लाइक कर दीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।